का करत हो? इहे कहन लकड़िया समकिया के धई दी। अच्छा ठीक है, कही थे हम जाई थे मिली पे यहाँ गन्ना लेके। हाँ तो जाओ। तो लड़कियन कहिया देखियो भाई लो, यहाँ वहाँ ना जाए दियो भाई। मने तोहार दिमाग खराब है, हम लड़किन के यहाँ वहाँ जाए देबे? अरे नहीं, हम कहा कि बताई दी, नहीं तो सोवे में यहाँ बिजी रहा, बस यहाँ वहाँ जाए झगड़ा लड़ाई कर दिया, ओकरे बाद में हम चली थाना पुलिस देखी। नाही, हम भले सौतेली महतारी होई ना, हाँ। लेकिन तुमसे ज्यादा मोहाई थे लड़कन का। ये दादा, अपने मुँहे से का करे सौतेली महतारी और सगी महतारी कहा थी, भाई लड़का है उनके कुल, जब वो कुल समझे लगी है, तब बाद में यहाँ कवर में के काम ऐसे चली। अरे ठीक है, जान जइहैं, ठीक है कि दूसर महतारी हुआ। दूसर महतारी हुए, लेकिन अबही उन्हें जौने माहौल में ढाल देबो, वही माहौल में तो होई जइहैं। हाँ, हाँ, ठीक। अब बड़कना कुछ समझदार है और छोटकना उतना नाई जानत होगा, जौन सिखाई देबो, वही जानी। हाँ, ठीक है, जाओ, जाओ, जल्दी आओ लेकिन। अब संझा भर लाग जाई। ठीक, अच्छा। हाँ। अब घरे ही रहे हो, कहूँ यहाँ बाहर जायो ना। हाँ, हाँ, नाई जब महाराज, कहूँ घुमही नाई जाई था तब का? अम्मा, कार्टून दे दो, देखा। यहाँ बैठो तो बताई, कई दिन होई गए नाई नहायो। चलो नहुआए दी। ठंडी लागत है। हाँ, हाँ, तोहरे ई गर्मिया में जूड़ी आ है, आए? कार्टून वार्टून न देखियो, ठीक है? चलो, अब टीका उका लगाए हव। चुप जाए थे मंदिरिया में लगा ली थे। हाँ, नहाए के ना कहो, टीका लगाओ कह दियो, आए? हाँ। चलो नहाए लियो, खाना खाए लियो, तब कार्टून फार्टून देख्यो, दिना भर उहे देखत हव। सुन्यो? अब चप्पलवा ना तूरी डारो। चलो नहवाए दी भैया, आए? चलो। ठंडी लागत है। अरे तोहरे जूड़ी ना आवे, चलो गरमाए पानी नहवाई दी तुमका। का करे में बुलाई रहा चाची? चाची? तू काहे हमें चाची कहत हो भैया? तब का हो गई? अम्मा कहो, तोहार अम्मा हुई। हम चाची कहब। ओहो, तोहरे अम्मा खतन ना आए हन हम। हमार अम्मा तुमसे नीक रही। हमसे नीक रही? अरे देखे ना फुटुइया भैया, हमसे ज्यादा नीक ना आए रही, हमरे में कौन कमी है? अब हमें का पता, पर हमार अम्मा तुमसे नीक रही। नाही तो हम चाची ना कहो, हम तोहार अम्मा हुई, अम्मा कहो। हम चाची कहबे। अब बोलायन है ये हमारा कि पाती फूके खाए। कब फूके खाए? संझक फूक दियो, कौनो लड़कन के बोला के लेके ना आयो, नहीं तो जरूर जाए तो अरहना लेके आवे। हाँ, ठीक है। ठीक है? ठीक है। हाँ, और खेले वाले ना जावा करो ज्यादा। हाँ, ठीक है। ठीक है। ए चाची, हमें चलो खाना दे दियो। फिर तू चाची कहो भैया। तब का कही, हम कही थे चाची न कहबे। हमार गोड़ पिरात है, जाओ निकार के खाए लियो। हम न जाब निकार के खाए, चलो हमें खाना दियो। जाओ खाए लो निकार के। का होत है रे? कुछ ना हुअत है। हाँ। खाना मांगत है तो कहत है कि जाओ निकार के खाए लियो। तो काहे कहा तू जाओ निकार के खाए लियो? तो का भाई? उठ के जाओ खाना दियो चुपाई मार के, तब का भवा? हमार दिमाग खराब किहा है। गोड़ पिरात है। गोड़ पिरात है तो दवाई लाए खाओ, वैसे ठिकाई जाई गोड़। अच्छा जा निकाल के खाए लिया तब दिया। जाओ, जाओ, उठो, उठो, उठो। निकाल के खाए लिया। जब निकाल के खाए पहुंचते तब तुमका का करे लाई? आवो। नहीं प्रेम समंग दे दे यार बिस्कुटवा। ना दिया। ये काहे ना देबो? अम्मा से पैसा मांगे हैं। तब हमें ना देबो यार, अम्मा से पैसा मांगे तब? जा मांग लियो। ठीक है, जाई थे। ए चाची, हमें पैसा दे दियो, प्रिंस का दी हुआ है। तोहरे लोग हमें जिए दियाबो कि ना जिए दियाबो? तब पैसा ना दियाबो? पैसा कौड़ी ना दियब, तोहार बाप कमाए के धरे हुए, जाऊँ हिस ले लियो। तुम्हार बाप ना कमाए के दिस, कहाँ लाओ तू पैसवा? कहाँ? एक धोती ना पुरान हो तो दूसर धोती लाके दे दिए थे नवा। ज्यादा दिमाग ना खराब करो, ठीक है? तोरे बप्पा कमाई लागी तब ना दियो पैसा भाई, दे दियो। ए, बाप, बाप ले हमरे ना चढ़ाओ, ठीक है? नहीं तो कनवा उखाड़ के मारत नहीं हम। हाँ, हाँ, जाओ, बताई दियो, जाओ। हाँ, बताई दियो। दिन भर खइहैं और खाली हगिहैं और कोनो काम धंधा इनके लोग के पास ना आए रही। पैसा दे दियो, 10 रुपया, 20 रुपया, बस। हमार तो जिंदगी खराब होइ गया है, शादी ब्याह कइ लिहिन है, हमार माई दादा लाके इनके धन दौलत पे कइ दिहिन है, नाई जाना रहिन कि दुइ लड़के हिन इनके, दिमाग खराब है। हे, का हुए? हम तोहार घर दुआर छोड़ के चली जाब। कहाँ माला मंतर लिए जात हो का? माला मंतर नाहीं लिए जाइत है, हमेशा के लिए छोड़ के चली जाब। ई का है? तोहार लड़का जौन है ना, हाँ। हमेशा जबान लड़ावत है, ठीक है? आज हमरे बाप वाप ले चढ़ा रहा। अब लड़कियन के मुँहे लगबो तो मुँह जबान लड़इबे करिहैं, आखिर तू कुछ कही होबो तब्बे तो तुमका कुछ कहिस। दिन भर पैसा मांगत ही तो वही खातिर कह दिहन तो कहत तोहार बाप कमाइ के देत हिन। पैसा मांगत है? हाँ। अरे तो 10-20 रुपया खवाए दिया करो, आखिर दिन रात का करे कमाई थे भाई? तब तुहीं दिया करो हमेशा पैसा, ठीक है? 5 रुपया ऊ मांगे, 10 रुपया ऊ मांगे, हमेशा हम केतना पैसा धरे रहित है? तब हमहीं कहिया हमेशा मालिक बनाए रहा, का करे, जैसे कमैवा लाई थे बस तुरंत धइ लिया थी बक्सवा में यहाँ। ना, हमें ना चाही। और ठीक है, हम एक बात बताई दी, कहि दो हमें कुछ कहा वहा ना, एक तो अम्मो नाहीं कहत है। अम्मा नाहीं कहत है, ई का है? पता नहीं का है, चाची कहत है। अरे नाहीं जानत हूँ, बड़ा है तो उतना समझदार है। समझदार, हमें लागत है कि गउँवा में के सब सिखावत है। गउँवा में के का सिखइहैं? होशियार है, उतना जानत है कि के चाची हुए, के अम्मा हुए। अब तू अपने हिसाब से नौका चुचकार के राखो और धीरे धीरे कहुआओ तो कहे लागी। हमार तो दिमाग खराब है, हमार तो करम फूट के लागत है। तहार कवन करम फूट गए हो? तुमसे जौन पहले ओढ़े के नाहीं पावत हो। शादी ब्याह होइ गए जौन तुमसे। कवन कमी है हमरे मइहाँ? कवन कमी है? एक तो दुई लड़के हैं, एक तो ऊपर से इज्जतियो नाहीं राखत हिन। हमरे दुई लड़के हैं तो तुहू कहूँ नीक नाहीं हो, एक घर छोड़ के तब दूसरे पाई हो है। तो हमें लड़के पड़के नाहीं, ठीक है? लड़के पड़के नाहीं है, हाँ। तो देख सुन के तब तोहरे महतारी बाप के यहाँ करे के चाहत रहा। एक बात बताई दी, समझाई दो लड़कन का अपने। समझाए हम, उतना बिगड़ो ना है जितना तू सोचत हो। तो अब की हमें कुछ कही है ना, तो अब की हम मार वार देब का समझ लियो। अरे, हाँ। बड़की मारे वाली बनी हो, देखब मार देबो। हाँ, हम सहब हम नाहीं बात वात। सहब ना बतावत हो। हुआँ इंग्लैंड से आए हो, विक्टोरिया बनी हो एकदम। तब से यह तो ठू जंगला ना उठा के धइ पावत हो। जितना हमार उमरिया ना, उससे ज्यादा वजन सामान उठो तो उठाए पइबे? तो खाली थरिया भर खाए पावत हो, बाद में तो बुढ़वा दादा हो। और खाली बात आवत है, थरिया भर खाई लियो बस। हमार अम्मा वो दिन तो इमन ना कहतिन जो इतना काम करावत थी। कितना काम करत हो? कितना काम करत हो? अभी का उठाए पइबे हम, इतना वजन है? कितना वजन है? जितना उठा के दिखाओ। हम तो उठाए ली थे, इका उठ गए। खाली खाई ली है बस, खेली है और कोनो काम धंधा ना। बात तो बुढ़वन वाला आई, जैसे कि कहाँ से आए उतर का है ये। तब तू उठा लेती, तब उठा के ले जाके धई दियो। अब तू हमसे जबान लड़ाइबो, जबान लड़ाइबो, जबान लड़ाइबो, आय? एको काम ना धंधा करे कहा, और जबान लड़ाई है ऊपर से ये। अब जाई तो बताई दी थे, रुक जाओ। जाओ बताई दियो, जाओ, जाओ बताई दियो, जाओ, जाओ बताई दियो, जाओ, बताई जाओ दियो। बताई दियो। एको काम न करी है इनके लोग, खाली खाए खाए और थरिया हमेशा जुठारे रही हो का, हमेशा दिन भर बर्तनवे माजत बीतत है हमारे घर में। हमहू ना करब वरब। ए, काहे मारी है? काहे मारी है? तब जबानबाजी करिए तो तुमका हम बताए रहे हैं। तो हमें का बताए रहे? कि हमसे जबानबाजी करिए तो हम मारब। कौन जबानबाजी की हो रहा? अब देखो, इतना वजन जाली हमसे उठवावत रही, हम ना उठाए पाई, तो हमके उठा के धई दी, उठा लेती तब। वो जौन पिछवा खिड़किया रखा है, ओका उठवा रही हो का? तो कहन उठाए के धई दिया वही। अरे हरामखोर, जब तुसे उ नाय उठा था, तब यहाँ उठाए के धई दे है। काहे ना उठाए के धई दिया? खात है थरिया भर, तब ना उठाए के धई है, जांगर ना है। बदतमीजी तो बहुत करे लागी बा, ठीक है, थरिया भर जब तू हमरे समनवा का निहारत हो, तो हमरे न रहे के बाद में यहाँ तू कौन मेर के काम करवावत होबो, कौन मेर के का मानत महात होबो तू? कौन मेर महात बहुत रहन, ठीक है, लेकिन जबानबाजी करे लगे तब से रिस लागत है। जबानबाजी करे लागे? हाँ। तो एक काम करो तू, कपड़ा लत्ता अपन पैक कइ लियो, हमार लड़कियाँ जैसे हैं वैसे रही हैं, तहार यहाँ जरूरत नाहीं है, जाओ अपने नैहरे बैठो, और हुए तू विक्टोरिया रानी बनी रहो, ठीक है? ऐसे ना आए रहे, शादी ब्याह कइ के लेके आए रहे। शादी ब्याह कइ के लेके आए ना, तब का हाँ, हाँ, भरुआ के लाए ना कि बड़े दो ठो लड़के हैं, उन्हें माने मोहाए परी, अपने लड़कन से ज्यादा माने मोहाए परी। और तू कहियो रहा कि जस तहार लड़के वैसे हमार लड़के, हमें लड़का बच्चा के जरूरत नाहीं है, ठीक है? हाँ, तब कहे रहन ठीक से रह दे तो मारिन मोहाई, ठीक है? तो ठीक से नाहीं रहा था, तो तू कपड़ा लत्ता पैक कर लो, जाओ अपने नैहरे वहीं रहो। हाँ, तो ठीक है, चले जाओ, आज के बाद आइबो ना। हाँ, ना आयो। हाँ। जाओ। जाए तो कपड़ा लत्ता लेके।